चल, हम दारू न पिए, लेकिन तइयो नइहरे अपने बिटिया के सेवा कइ ले, चल। तो हम ज्यादा बोलूँ ना, हे, ढकेल दूँ, मर जाबो इसे, समझू? हे बिट्टी नैन्सी, आई उठा, दुआर घर साफ कइ ले। ए, अबे सोबो, आ टांग पसार के सोवत हो, भियान जवन हो, हमरे ये मऊ भोगइ पड़े कि तो बिटियो के सोवाई सोवाई काम नाई करवावत रही। चल उठ, दुआर बटोर, उठ, उठ चल। चल रे, घाम हो गया है बिट्टी, उठ रे। का करे तो ओका उठावत है? तू तो जिनई बोला करे। काहे न बोले? बिटिया हइन, काम ना करिहैं? तू का करेबू? का करबै? इनाय तो बिटिया हइन, काम ना करवाई, बिहान ये सब थुकी। कई साल के बाद है? 12-13 साल के होइ गइन तो काम ना करिहीं का? जा तू से काम करा, हम जाती बजारे। बजारे जात या वही अपने सहूर बिटियो सिखावा। तोहईं मूड़े चढ़ाई के रखबा तो दूसर केहू का करे? रहा देबे, छुटवा लड़किया बड़वार होत काम करे ना। अच्छा, जवन वही बहिनी के सिखाया है, अब वो सोचता हमार बिटियो करे, जैसे गई ससुरे में ठेकान ना हाँ, तू सोचत है वो नैहर में काम किए ना, आज बिटिया से काम कराई। चुप मार चले जा, तू लड़े कोशिश जिन करा करा हमसे। हाँ, हम जाते, लेकिन ओको उठाओ जिन, कुल काम कहीं ना हो। हाँ, तू जा। हाँ। आए ना। बड़का बने। ए लड़की उठ रे, हट। वही बापे के चक्कर में पड़ी रहबो, वैसे बापे जैसे हेंगराई जा, जा। बाप बिटिया सब वैसे ही हमारा यहाँ है। एकदम से ना उबियाई है यही घरे से हम जवन हो गई। बतावा रचको शरम ही आवत आटे, पहाड़े से बिटिया भई बा ओका सोवावत हन दुपहर ला, ओकर बाद उठावत है तो उल्टा चार बात हमही सुनावत हन। जैसे इनकर बहिन रही नैहरे में कऊ काम नाई की, ससुरे में गई ठेकान नाई लागता। रोज फोन में फोन आवत या, अरे बहिनी तहार नंदिया, अरे बहिनी तहार बिटियवा, वो थुकवावे वाला काम करिहैं, सोवावा दुपहर ला। जैसे तू सौर सिखावा, वैसे बिटियो सिखावा। बहुत बढ़िया करत है। एकदम से ना उबिया गई है हमार जियरा, ऐसन कहत ना कहाँ चली जाई। एकदम से घरे से बाहरे से एकदम हम तंग आई गई है। बतावा, ये हमार मनसेधू हन, के कहा बिटिया बेटवा के अच्छा संस्कार दा, अच्छा सहूर करतब सिखावा, ये उल्टा बेरी हमई डाहत हन। अब बतावा, हमार 12-13 साल के बिटिया भई बाटई, ओका हम दुपहर ला सोवाई? 4 साल में तो शादी बियाह करे लाए हो जाई। अब बताओ भाई, ये सहुरवा सीखे रही तो वही ससुरवा में करी, ठेकान न लागे कतऊ। उल्टा बेरी हमें चपेटत हन, हमार तो बिटिया हमें टेंशन बाटे, कैसे बिटिया के घर बसावे के चाहे, बिटिया कैसे सहूर सिखावे के चाहे। एकदम मनसेधू से ना हम परेशान हो चुकी है। हमार किस्मत जरई लाए रहा, जवन ये घरे हम शादी बियाह हो गया। पहले नदियाड़ू सब कहे पागल है, पागल है, छोड़ के चली गई होइत ना तबो ठीक रहा। लेकिन अब हम का करी, अब तो पछताने का होई वाला बा, बेटवा बिटिया बड़ा बड़ा होई गन। अब हमार तो एकदम मूड खराब होई गया बा बाटे। गए नदियाड़ू बजारे गहन, बजारे गहन, वहाँ चट्ठे लुहाड़ा मिल जाई, ये ओहर ठीका जाई, ठे बोतल चढ़ाई के आई, हमार माई बहिन बखनही ही, ये सौर सीखे रहा। आज अगर आन, अगर आज हमें बोलेन, आज इनका तो हम बल भर तोड़ब, चाहे जवन हो जाए। सब कहते हैं पति परमेश्वर है ना, तो पति परमेश्वर है तो हमहू देवी है। आज इनकर हम ना नशा उतार के तब छोड़ब। अगर ये आज आवे, पहले घरे आवे, घरे तब इनका बताई हम। अब जब हम पिए रही थे, तबे तो हम होश में रही थे। एकर रचको ई समझ ना आवत है, छोट छोट लड़किया के दिला है, उन्हें खाए पिए के उम्र है। देख, उठ रे, उठ रे, अपना खुदे छबे सवेरे सो उठी ही, अपने काम में ध्यान न, लेकिन जांगर चोरावे न ते बिटिया के बाटे, उठ रे। अगर जाते यार, जो उठाए कुछ काम करे, पिटबो करब नहीं आज। कितने बार समझाए कि लड़कियन से काम मत करावा, खुद काम कर लेवा करे, समझ ना आवतो नहीं। इतना कपड़ा रहा, बताओ, कपड़ा कचार के, इतनी बड़ी बड़ी बिटिया भई हैं, मन बढ़ाई रहे हैं कि इतनी कपड़ा जिन कचारा करा, खाली बैठ के खावा करा, सोवा करा। इतना लायक बाया तो लगाई दे कोचिंग, कोचिंग लगाई दे, लड़कियन पढ़ाई। एके बिन तो तहार जरा रहे, रुपये पैसा तोहरे बा नाई। बतावा भाई, बर्तन पड़ा माजे के। अब 12-13 साल लड़की का बर्तन नाई माज सकतीन, दुआर नाई बटोर सकतीन, लेकिन नाही, उनका बिटिया परी है, काहे काम करे? हमरो तो बिटिया है, हमहू तो महतारी है। का महतारी बिटिया के बारे में गलत सोची ही का? बताओ भाई, दुआर पड़ा बा, बाइन त नाई घरा, कह दी दुआरवा चल के बटोर लेते, दुआरवा बटोर लेते, हम हाथ धोई ले जवन हो गई। करे है लड़की, ए, 10 बज के तोरे समझ में आवत रे, हाँ? चला उठा, उठा दुआर झाड़ू मार ला। ना, वो सोना। अब हाथ मारब कहियो लफड़ा, उठ चल, चल दुआर बटोर, उठ, उठ। हम पढ़े जाब। पढ़े जाबो, पसरे पसरे पढ़बो, तोहरे कुछ समझ में आवत या बाप के थमन पाए जात हौ जवन हो गई। हम ना जाब। ई के कहा बिटिया पैदा करत दिने राती बिना अपने सुखे बिना। कम से कम हाथ तो बटाई लेतू हमरे कामे में। चल, दुआर बटोर तब जाए पढ़े। चल, उठ, ना। उठ पहले तई। हम ना जाब ना। कैसे ना जाबू? उठ पहले उठ। दुआर बटोराई जाए चाहे, समझ लो। एकदम से ना हम उबियाई गई है। बतावा, इतनी बड़ी बिटिया बाटे, एक लोटा पानी मांगा में पानी नाहीं देतई। काव करे, हमरे कुछ समझिन में नाहीं आवत या। कम से कम चाय शायद बनवे सीख लेतई। चैन से हमार तबीयत ही खराब होइ गया, कम से कम एक लोटा पानी तो चाय दे देती ना हमें, लेकिन ना, केथऊ सहूर नाहीं है। अगर आज दुआर ना बटोरी, त आज नहीं कटबो करब हम। बहुत घाम बचर के बाटे। अरे माई रे, धूप बहुत बाटे, हमें इतना न पिए चाहे, इतना न पिए न चाहे, लेकिन आदत से मजबूर है हम। हे, तू भंगेड़ा महकत नहीं का? धूप बहुत बाटे। हैं। Hello, hello. अरे, आप नैन्सी के पिताजी बोल रहे हैं? के बोलत हौ मैडम जी? हम स्कूल से नैन्सी के प्रिंसिपल बोल रहे हैं। हमें ठीक से बोले पड़े। हाँ मैडम जी, नमस्ते। खुश रहो। हाँ मैडम जी। अरे, मैं ये कह रही हूँ, आपकी बेटी स्कूल टॉप की है, बहुत अच्छे नंबर से फर्स्ट क्लास एकदम पास हुई है, तो मिठाई उठाई खिलाने आएंगे कि नहीं? हमार बिटिया फर्स्ट क्लास पास होई बाटे। बहुत अच्छी है लड़की पढ़ने में। अच्छा मैडम जी। आप लोग थोड़ा सा ध्यान दे देंगे बच्ची के ऊपर ना, वो बहुत अच्छी बच्ची है, बहुत पढ़ने में दिमाग लगाती है, बहुत आगे जाएगी। अच्छा मैडम जी, तो हम स्कूल में का खाबू मैडम जी? अरे भाई, प्यार से जो आप खिला देंगे वही हम खा लेंगे। नहीं मैडम जी, जवन तू कहबो तवन खियाऊ। हमार बिटिया फर्स्ट क्लास पास भई बा, अब ओका हम खूब पढ़ाऊ, अब खूब पढ़ाऊ अब। बच्चे के ऊपर ध्यान देंगे तो बच्चे पढ़ाई, वैसे तो आपकी बच्ची ठीक ही है पढ़ने में। और नैन्सी कहाँ है, बात कराओ। नैन्सी मैडम जी अबे घरे बाटिन, हम आइ गए ही थोड़ा बजारे। ठीक है, बच्चे से बात करेंगे तो थोड़ा सा खुशी मिलेगी ना उसको। हाँ मैडम जी, हम बहुत खुश होइ गए हैं अब, बहुत खुश होइ गए हैं अब। खुश तो हम लोग भी हैं। चलिए ठीक है, रखते हैं फोन। ठीक है मैडम जी, नमस्ते। खुश। हमार बिटिया, हमार बिटिया फर्स्ट क्लास। सब जवन है देख जरत है ना कि बाप पिएला, बिटिया फर्स्ट क्लास। हम ना पिए दारू अब, अपनी बिटिया के हम खूब पढ़ाऊ अब। अब ना पिए दारू, अपनी बिटिया के हम खूब पढ़ाऊ। पहले बिटिया के हम बताए खुशी अपन। माँ पापा कहिहैं पढ़ा करा, मम्मी कहिहैं काम करा करा। मम्मी बात सुन लो, गोबरे होई भी। हम पढ़ब, काम ना करब, पापा ही बताई। तोका कहे है दुआर घर साफ करे के रे? आ? सुनात नहीं क्या? हमका पढ़ाई देना। पढ़ाई देना, मास्टराइन ना बन जाबू, ठीक बा? बन बाप पिएला, बिटिया पर मास्टराइन ना बन पाए कबहूँ। बन जाब। बन जाई, ये साग मुरई बेच के तोहई मास्टराइन ना बनाई देही, ठीक बा? चिट्ठी चौपाती भरे नाम गाँव लिखे सीख लू, यही बहुत बा। उनके पास 1 रुपया कमाई न धमाई, अपना जब शीशी से बचइहीं तब तो तोहई पढ़इहीं बिटिया। हमार बात मान ला, ई पढ़ाई छोड़ दा, किताब कॉपी रख के चल के काम करा। चल, चल उठ जल्दी, चल दुआर बार बटोर। हम बताई। पापा से बतावा चाहे निपोरा से बतावा, बड़ा रुपया नाई कमाई धरेन, कम तोहन से पढ़ाई के डीएम कलेक्टर बनाई लेबई। चल जल्दी उठ, दुआर बटोर। का बताई, हम तो हमहू चाहत है कि हमार बिटिया पढ़ाई, लेकिन जब जानत है कि आ हिम्मत नाई पढ़ाई, कत कैसे पढ़ाई? जब अपन पियब न छोड़ी त लड़किया काऊ पढ़इहैं? झूठे लड़कन के लालच न दे चाहे। जब आज लड़कन पढ़त रही, बिहान उन्हन के अंदर को और उत्साह होई कि हम पढ़ के डीएम बनब, मास्टराइन बनब। जब हमरे पास रुपया नहीं त हम पढ़ाई बनाइब कहाँ से? ऐसे अच्छा भैया हम लड़कन के अबे से हम न पढ़ाइब, घर गृहस्थी संभारब, काम धाम करब, सिखाई देब, इहे बड़ी बात बा। पापा ही हम बताई बोल। पापा कहतन पढ़ा करा, तबो ना पढ़ देती। बिटिया टॉप कइ दिहिस, बिटिया टॉप कइ। अरे, हाँ। अरे। पापा, मम्मी मार के कहीं घर बरामदा बटोरा। हम का करे, तुम खूब पढ़ा लिखा। बार बार के मारत ही ना। के? मम्मी। अच्छा बिटिया, बहुत खुश है हम आज। का हुआ? बंद कइ दिहे हम। काऊ? अब ना पियब। कितना बिन? बिटिया, तू फर्स्ट क्लास आइ गया स्कूल में। सही में? खुश रहा बिटिया, खुश रहा। तुहार मैडम जी फोन के रहीन, कहा कि आपकी बिटिया स्कूल टॉप कइ दिहे बाटिन। लेकिन मम्मी नाहीं पढ़े देती। पापा, अब हमका पढ़ाई दे, हम डीएम बनब, मम्मी नाहीं पढ़े देती। मम्मी बिटिया, तोहें खूब पढ़ाउब, अब तोहें नौकर ना, बड़ा बड़ा अधिकारी बनाए छोड़ब बिटिया। हाँ पापा। लेकिन बिटिया, तू नौकरी जिन कर। काहे के? एक्कौ अधिकारी देखात हैं जौन घूस ना लेत हैं? तू जाबू बिटिया, चोर बन जाबू। लेकिन हम चोर थोड़ू बनब, हम सबके सेवा करब, गरीब के। मर भले जाओ, लेकिन घूस जिन लेहू कबहू। हम कबहू न लेब। ठीक बिटिया, हम तोहें जितना कहबो उतना पढ़ाउब। ई बताओ, तोर मम्मी कहाँ बा? घरे में सोवत है। ओका हम कहे रहे काम मत कराए, काम मत कराए, लेकिन तोसे काम करावत है। कहते हैं काम कर। कैसन बाहर में इतना हल्ला होती है जौन हो गई। अच्छा, चढ़ाई के आई क्या ये बौराई बिना अब तू? तोहें काट फेंक देबै। काट के फेंक देबा? काहे, जहाँ बेड़वन के लगा करा, उनमें काट के फेंक दिया होता, हमें का काट फेंक देबा? मूड जिन खराब किहू। हाँ, मूड खराब करत एको दिन दिहे रहो का पैसे पिए के हमें? नहीं, गहना गुरिया तो बेच के कुल ढकोर ले गया। बेच दिहा? हाँ। नैहरे छोड़ के आए हो? तो न घर पर रखा तो हम बिटिया को हमरे पढ़े देवा करा। बिटिया का पढ़ाउबा तो तोहरे बाचे 1 रुपया तब तो चुप, पढ़ाउबा। चुप, फालतू ना बोला कर। काहे ना बोला? एको अच्छा तोहरे पढ़ाई होते ना बिटिया तो ना जिन पढ़ावा। अच्छा तू चला जाए, अब तू बाप के काहे हम जी ना बता देते हैं तो काट नहीं आई। सुनबू, बिटिया हमार स्कूल टॉप किहे बाटे, तोहें का पता बाटे? एको अक्षर आवत ना, काबू पढ़ावा जिन ओका। के कहे से बिटिया टॉप बाटे? तू कहीं काम कराऊ? हम तोहार का है? का है? तू हमारा आदमी है। आदमी है? लेकिन आदमी लगता आदमी है नहीं। हमेशा से पिएला का नाहीं पसंद करी था हम। तोहें का नाहीं दिहा बताओ? कवन सुख तोका नाहीं दिहा बताओ? कुल सुख दे के का किहा तू? हाँ, बताओ। जब घरे में तू जवन हम नून मसाला बिना तरसावत नहीं, नहीं। पी पी उड़ावत हा। तू नैहरे से लियावत हो। नहीं, तू जाता बेवड़ा के लगे पी पी आवत हा, अब गरमावा ही। बिटिया, तू जा, पढ़ा लिखा, जा। ना पढ़े बिटिया, आज तू पढ़ावे के लालच देता, जा। बिहान तू जौन पिए के मन में इतना उत्साह जगा देता, जा बिटिया तोहे पढ़ाई, बिहान वही बिटिया अगर बाय चांस पढ़े लिखे में अच्छी निकल गई, अगर ओकर मन होएगा आगे कि हम और कुछ पढ़ के लिख के बनब, ना हमरे पास पैसा रहे, कहाँ से पढ़ाई भा? तू हमरे बारे में ना सोचबू, बिटिया बारे में का सोचबू? हम तोहार पति है। सोचे लायक काउ किया जौन सोची तोहरे बारे में? काउ नाहीं के, का बताओ? कुछ नाहीं किया सोचे के बारे में। खात हमार हऊ, पहिनत हमार हऊ, सुख हमार करत हऊ, गावत के दूसरे खाऊ। का ढकोला दिया? इतना मेहरारू लड़की के ख्याल उतना अपना ठीक है, दारूबाजी करे ना, ना जाता कब हो, मेहरारू लड़के के चेत में रहता है। आज हम पिए थे बिहान हमरे मेहरारू लड़के अब जिन बोलते, हम का किए तोर संगे? कोनो अत्याचार किए अब तक? तू एक बिटिया बाटे नहीं, ओके पढ़ाई नहीं पात हो, तू बतावा तू हमें। चल, हम दारू न पियब, लेकिन तैयो नहीं हरे, अपनी बिटिया सेवा कैले चल। तो हम ज्यादा बोलूं ना, हे, ढकेल दूं, मर जाबो इसे, समझू? बतावत हो, बिटिया ना पढ़े दे ही, अपना तो एक अक्षर पढ़ू ना, बिटिया के रोकत हो पढ़ा जिन। चंडाल नहीं थे। आई हो बिटिया, ना पढ़े बिटिया, ना पढ़े देबे, यहीं पूरा लगा दे आग। एक अक्षर अपना पढ़े ना हो, वो पढ़ाई में रोकत है। अब आओ जी घरे, चले जाओ जहाँ आए खुद वहीं अपन। देख ले, पिए ला नदिगारू तो है। देखी तो कितना पढ़ाई लिखाई बिटिया डीएम कलेक्टर बनवत है तो। बिहान अगर आज हम रोवत है, बिहान अगर हमार बिटिया हमरा जैसे रोए ना, तो हर एक एक बार बीन लेब हम। घबरात काहे है? एक महतारी है, हम अपनी बिटिया के बारे में गलत थोड़ी सोचित। अगर तू आज पियत ना होता ना, हम सोचित हमार बिटिया पढ़ लिख के कुछ बन जाए, लेकिन तू पी पी के सब बर्बाद करत है। सपना देखत हन बिटिया के पढ़ाई के हम कुछ बनाए।